नंबरवा बोली? हाँ। लिखे, 99 0 सूत के। 99 0 मूत के? 99। काहे जितवा है? तहार कौन गर्ज रहा? जितवा है। 3200 से जीता है, समझे? कोटेदार से ऐसे जिन बोला, नहीं तुरंत नैनी जेल में भेजवाउब। नैनी जेल में? लड़की चक्कर में फंसाउब तुरंत खड़े खड़े। मतलब तू गाँव वाले घपला कइके आपन पेट भरे चाहत है। हाँ। ना? इतना मैली होई गई बा। वोट के सपोर्ट खातिर। हमें लागत बा ना, इससे उल्टा काम करत है ना यार। ई बरे ओरहन आवत बाटे, जान दे खेते के, त हमरे ध्यान आई है। पहले इनकर फोन लगाए पूछी ना, मतलब जीत लेन त ऐसे आई बाटे, 2 महीना दुई बार गल्ला आवत था, इससे बाटे थे। कतो क्यों देत हन, कतो क्यों देते ना हन, गाँव में ऐसे ऐसे खबर आवत बा, फोन लगाई पहले। वोट के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला करे कनवा के। ई केकर फोन है यार? हेलो। हेलो। हाँ। हाँ यार सुरेश, ई कैसन कोटा तू बाटत है? अरे यार, नाहीं आटत बाटे, तू यहाँ आवा, फैसला में तू बाटत कि हम बाटत है, तब पता चले। तो ऐसे मत काम करे ना यार तू। नाहीं आटत बाटे तो बतावे चाहे ना। माल कम आई बा। अभी औड़ा पौड़ा मत बोला कर, ठीक बाटे? रुका, आवत है ना यार, तउआ मत। आएगी तोहरे लगे। अबहीं नहीं आवत है। गाँव से खबर मिला बाटे, ऐसा ऐसा कांड कइ देत है यार तू सबे। ए, ज्यादा जिन बोला, नाहीं तो रेलबो करब। आवो बाटे तब पता चले, गांड उचर जाए। हम आवत है, जात रहे खेते के, हम आवत है तुरंत, रुका रहे। लफड़ा हो ने यार आज, करे पचन बजे से। सुने यार, का गाँव भया? हम पैसा ऐसा तू बात करत है। का बात कर रहा? गाँव में ओरहन लाई मनई आवत है, मतलब तोहई हम जितवा दिया, आज तू ऐसे करत है। काहे जितवा है? तहार कौन गर्ज रहा? जितवा है। 3200 से जीता है, समझे? 32 वोट से जीता त हमरे वजह से जीत लिहा कोटा। तू अपन एक वोट ले ले ना। 32 हो गया है। मतलब अब यही करबा? हाँ, करब। तोहे कोटा तोहरे हाथे में आई है, हाँ। त गाँव वाले गांड मारे चक्कर में तू लगा है। लगा तो यही है। 20 बोरी माल आवत बाटे, ओमा के तक कई जने के दे बतावा। माल इतना बे बचा बाटे, देखत है पूरा। और हम खा का भाई? मतलब तू गाँव वाले घपला कइके आपन पेट भरे चाहत है। हाँ। ना? इतना मैली होई बा। ई तोहरे लिए होई है। हाँ। और गाँव वाले सामने सब भूखा मरे। मरते ना, हमसे का पड़ी बा। तोसे का पड़ी बा? हाँ, 15 तारीख को अभी आज तू लगे है, सबसे पहले। हमके ऐसे नाहीं करई बा। हाँ। हम पचे अगर जीता है, हम पचे मिल के जब जीता है, हमरे लोग के गाँव में, गाँव के सेवा पानी करई बा, और तू गाँव में अगर जीत गया है, तो ई सब गांड मारे लगे चक्कर लगा है। अरे यार, ऐसा जिन बोला ना, तार वहाँ वोट काट दे, अपन पर्ची निकाला पहले तू। ले कि नहीं? हमार पर्ची काट दे बस, जौन रापटा मार, हमरे वजह जीत गया है, तो हमें कानूनी बतावत है तू। ऐसे नहीं, ऐसे नहीं मार देबे। हाँ? हाँ? ऐसे नहीं मार देबे। मार ना देबे यार। हैं? ई का तो लिखत रहे? लिखत रहे, उठा, कतना घपला करे है। घपला तय करे है सब। तय केतना करे, ई पूछत है। कोटा तू बाटत है, नाम लगावत है हमार। नाम लगाओ तबही तय फंसबे ना। सुने, गाँव वाले पूरा हल्ला मार देन, कोटा सही नाई बटत बाटे। घपाला सपला नाई हो बाटे, घपाला हम नाई करे, गाँव वाले पूरा करेन। चला बाहरे बताई तो का समझौता होए। हमके का बताऊ, गाँव वाले पूरा शिकायत करत हैं, तू क्यों कोटा नाई सही देत है? चाउर आई रहा यहाँ दैया, कम से कम से 40 बोरी पता चला है, गेहूं आई रहा 60 बोरिया। दे, अपने बिटिया के शादिया में लगाई दिया रे पूरा। मतलब, जौन गाँव के कोटा आवत बाटे, सबके नामे, और तू अपने बिटिया के शादी करत है। हाँ, चल पहले फैसला बारे। सारा पूरा गल्ला चुरावत है अपने तू। पहले पर्ची उठाओ, देखी कितना जने हाँ, चल, पर्ची बचा बा, रुका रह। कितना जने के बटा बाटे हमें। पूरा चेक हो। ते कहाँ ले लिए है माल? हम चेक करब ना। ते चेक कर, चल। का नहीं ते? गारी मत दे, समझे? गाँव वाले पूरा हमें पूरा सिखा, तोही बतावत हन। कोटा तू घपला मार लेत है। कोटेदार से ऐसे जिन बोला, नहीं तुरंत नैनी जेल में भेजवाउब। नैनी जेल में? लड़की चक्कर में फंसाउब तुरंत, खड़े खड़े। हमरे वजह से वोट जीते तो पूरे प्रयागराज में हम फेमस है, तोके मालूम बा कि नाई? अकेल है, वोट दे दे तो खूब जनावे लगा है। बतावत है, वोट जितवा। चल पहले चला। कहाँ चली? पुछवाई। पुछवावा ही ना? हाँ। पहले चेक कैली कितना जने तू बाटे है। चेक कर। हाँ। राखे, राम सजीवन, राम प्रसाद, शिव कुमार, रामचरण, हाँ, रुपेश भारतीय, नारायण प्रसाद और ड्रीम, ई कौन के नाम है रे? अगुआ ढकेल नाम लिख देत है, सोचत मनई जान न पाई। ड्रिंक हमारा ही है बे, ते क्या जाने? ओमा देख कै किलो बा, पहले देख। 50 किलो बाटे। तब का? कै बटवा है, कै बटवा है बता? 25 की। 25 बटवा है ना? एकदम साव जंडे ते बोला थे। दे 25 बटवा है, क्यों बताए जिन। और का नाम बाटे? भूसा प्रसाद। ई भूसा लिखा बा रे? हाँ। कि पुष्पा लिखा बा? अरे भाई, पुष्पा भूसपा जौन होए। पढ़ाऊ ना सब सारे के। मतलब इतना तू घपला करत है। चल। अरे, कल क्या हमारे लगी? चल, तोके हम पुछवाई, जे जौन लौंडा हमके बताए से ना, ओके गल्ला नाहीं मिलत बा। कहत हमके 3 महीना से गल्ला नाहीं मिलत बाटे। ये कोटा, पुछवा कौन है सार? कोटा मार के तो ओकरे अपने बेटे के बियाह करे चाहत है। चल, पूछा कौन है? यार, ये लड़का हवई। का बे, ते का कहत रहे? हमके 3 महीना से गल्ला नाहीं मिलत, ये का? 3 महीना गल्ला ना मिलत बा? और का ना? देख, तोर नाम लिखा, रुका रे। तो का नाम बा? हमार नाम बा, ओ यार, आशीष। आशीष। दिखावा, आशीष के नाम लिखा बे में। बतावा तो चूतिया बनात है। ते कौन जात है, पहले बता। प्रजापति। देख, आशीष प्रजापति। आशीष शर्मा बा, प्रजापति कहाँ बा? एकर ज्यादा पढ़े से बता ही पढ़ रे, पढ़। अरे यार, तै छोड़ दे पहले, तै कानूनी बहुत ज्यादा हमसे जाना थे। जौन रापटा मारे, कोटा पोटा सब छोड़ देबी तो ना। कोटा से दे छोड़ दे पेंसिल। का? दे। ते का करबे मोल? हमहिन बदे जीत गया न पोरत है, आज का करबे? एमे लिखा बाटे आशीष भारतीय, और तू बता आशीष प्रजापति। एकर माई मरि गई, उसे कोटा नाहीं दे, भंडारा कैसे फाने? अरे भंडारा थोड़ी को तेरही होत। तेरही, तेरही यार। वही तेरही, 13 दिन के बाद। हम 14 दिन करवाए दे, भंडारा हो जाए बे, भंडारा। आज 15 दिन हो गए मरे। 15 दिन होइए? 15 दिन मरे। मतलब तो सोलहिया दिन करबे, मतलब। हाँ, सोलहिया दिन। चल, सोलहिया दिन भंडारा कर, चल। सुना, अपने बिटिया के बियाह में जितना खर्चा बैठा है, हाँ, इतना एके गेहूं, कितना, कई कुंटल गेहूं चाहे? 50 कुंटल। 50 कुंटल काहे निकल बा का? 50 कुंटल कितना तो पता बा? ना, इतना होबे करते हैं। 50 कुंटल मतलब 100 बोरा। हाँ। समझे? अच्छा, 100 बोरा। कम से के 3 कुंटल गेहूं दे दे। नहीं, कम से करे 1 किलो दे दे, 1 किलो। बस अरे, 1 किलो देबे। बियाह फाइनेंस है तो 50 किलो खर्चा। हाँ। हाँ, 50 कुंटल खर्चा कर देते। अच्छा, 1 किलो ना, एक पौवा, एक पौवा। एक रापटा मारब भाई, एक पौवा पौवा करबे भाई। अरे सारे, एक पौवा बहुत ज्यादा, वो मक्का गेहूं रहे, बताओ तई। एक पौवा में बहुत ज्यादा गेहूं ना रहे, समझे? 1 कुंटल तोके गेहूं दिवाई देत हई। हाँ। और चाउर कितना देबे तई, बताओ पहले। चाउर देबे, चल, आधा पाव। आधा पाव? हाँ। सुना, बहुत उजंडई वाला बात तू बोलत है यार। अच्छा, चलो, 25 किलो। सुना, आधा कुंटल तो चाउर मिल जात बाटे, गेहूं मिल जात बा, और रिफाइन के तेल ना मिल पाए, रिफाइन तेल सरकार बंद कर दे बा। हाँ। पेट्रोल तो मिल जाए। हाँ, पेट्रोल मिल जाए, पेट्रोल टंकी पर। पेट्रोल टंकी भराई ले, तो चला कुछ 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 के सरऊ। हाँ। हमें पूरी छाने के बाटे। और ओसे पूरी छनबे? तब का नहीं? हम कहा था गाड़ी में डाले। चाउर मिल गया यार तोका, चले। इतना चाउर मिल जाता अपने बाबू के। हाँ। अच्छा से कीरम करिया करत जा तू सुबह, ठीक बा? अपने बाबू के रच्चे नंबरवा दे, रच्चे फोनवा देबे। अच्छा, हमारा फोन हमारे इस्ता रापटा मारब कनबोस लालो, समझ ल भाई। लिखा नंबरवा अच्छे। ए बाबू की बोला यार। नंबरवा बोली? हाँ। लिखा। 99 0 सूत के। 99 0 मुँह था। 99 0, 98 0 उठ के। 98 0 उठ के। 96 0 सूत के। ई सार कौन नंबर बोला? होठ के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला करे। ई सार पागल बाटे। हाँ, उ पागल बोला। सुना, हम लोग कहा था, हाँ। तोहार पूरा अनाज तोहरे घरे पहुँच जाए। हाँ। हाँ, और ना पहुँचा तब? ना पहुँचा यार, नौकरी निकाल देबे नहीं। वोट दे कनो हरी गई, चला यार तू। दे, हमका कहा था, ते आपन एक वोट वापस ले लेना। ले लेब अगले साल, चल। अगले साल का ही साल लेते। चला यार, पहले वहाँ हिसाब हो पूरा। अबे यार। कितना चाउर बचा बा, यही रहे। अच्छा, यही रहे। निकाल ले वहाँ उधर जाके। अच्छा, यही हो, अच्छा। अपन किरम करिया व्यवस्था कर, हम सबे चलते कोटेदार किहाँ। हम पोर पहुँचाओ, समझे?